जेठानी जी, मने ऐसे घर दुआर रहत है जैसे तू किहे बाटिउ, आय? अरे हम अकेल चोकेल रहत रहन न, त एतना साफ सुथरा घर दुआर रहत रहा। देखो ये मनई तरास खात रहे, केतना भारी शरीर, और कैसे एतना अच्छा घर दुआर बनाए है। और तू घर दुआर बनाए बाटू, गन्हात है, गन्हात। गन्हात है? का बोलत हू जेठानी जी? हम कुल काम कइके साफ सुथरा घर दुआर, झाड़ू पोछा, बर्तन, कपड़ा कुल कइके आवत, एकदम चिक्कन मुक्कन घर है, कौनी ओर घर गन्हात है? त मने का हम झूठ बोलत हई कि हमरे गतौनी आवत बा, नाई बिलगात है? अबहिन हम जाइके रसोई घर में देख के आवत हई, कुल बर्तन इहर क बहर कुल परा बाटे, कुल में जूठ लाग बा, हैं? दुइ ठू चार ठू लड़के हइन, खाए वाए के बर्तन फिर निकाले होइहैं, तो ओका देखे ताके के चाही ना कि बर्तन निकला बा कि नाई निकला बा, धोए धाई देई। अब बाहरे मनई आवे केउ देख ले तो का कहिए? ठीक है बड़की जीजी, अब थोड़े देर में जाइके किचन हम सफाई लेब, जौन बर्तन निकला है उहो धोई लेब, लेकिन थोड़े देर पढ़ाई कर ली तब जाब। पढ़ाई करू बाद में, हमार सिर दुखात बाटे। जाइके हमरे खरती एक कप चाय बनाओ बढ़िया कड़क, और कुल बर्तन वर्तन धोए, किचन एकदम साफ करो। जाओ ही लागे, उठो। का बताई, जैसे हम पढ़े बैठी थे वैसे हमार जेठान आई जाती कुछ ना कुछ काम लेके। हमार तो पढ़ाई होई नाई पावत बाटे, कैसे पढ़ी हम? जौने मारे हम पूरा काम कइके बैठी थे कि जेठान हमार कुछ बोल ना पावे, हमें डिस्टर्ब ना करे, लेकिन कुछ ना कुछ, कुछ ना कुछ ये निकाल के नुस्खा आई जाती हमरे लगे। चलिए इन्हें पहले चाय दे दी बनाई के, किचन फिर से साफ कर ली, तब आई बैठ के पढ़ाई करी। उठबू महारानी, बैठी रहतिउ बोले के बाद भी, उठ के जाए चाहवा बनाई के लेके आओ जल्दी से। जाई थे जीजी। जा, जा भतार काटो, पढ़ाई करिहे वकील बनिहे वकील। ये पढ़ लिख के वकील बन जइहे, आ ओकरे बाद पैसा कमइहे त हम नौकरानी खान घर के काम करब, त हमार जेठान के रुतबा ही खतम होइ जाई, हम ना पढ़े देब तुहैं। ऐसे परेशान करब, जब जब तू किताब लइके बैठबू तब तक तुहैं ऐसे हम डिस्टर्ब करब। तना मोट के बाटे गहुर के कितबिया, ये तो मन कहत चुल्हिया में झोंक दी झोंक, ये कुल करावत बाटे। नहीं तो वन पूरा घर के काम करती महारानी, ऐसे हम बैठी रहतन। जेठानी जी हैं नहीं, कहूँ गए हैं, तब तक हम बैठ के पढ़ाई कर ली थे। जब देखो तब हमें डिस्टर्ब करत रहती, जान बूझ के, जान बूझ के करत ही कि हम पढ़ ना पाई। अब हम ये कुल बात इनसे कही, जेठ जी से कही, तो घर में झगड़ा होई, लेकिन हम झगड़ा नाई होए चाहित है, सोची थे कि जाए दे होई, कबो न कबो सुधर जइहें। एक महीना बाद। ई देखो, फिर बैठ गए कापी किताब लइके। का बताई हम, पढ़ो, पढ़ो, देखी त तू हमरे रहत कैसे पढ़बू, करी थे तू हम परेशान, रुक जा। अरे माई, अरे दादा हो, बड़ी तेज से चक्कर आवत बाय। अरे दादा रे, आय, आय, अरे बाप हो। अरे जेठानी जी, ई का होत बा आपका? अरे ए छोटका, बहुत जोर से चक्कर आवत बाटे, तनी नेबुआ पानी चीनी घोर के दे देतू, पी लेतेन दुलहिन। भौजी, चलो अपने कमरा में आराम करो, हम घोर के लइके आवत हई, पी लियो तू। अरे देवर बबुआ, तोहरे मेहरारू आछत, तू काहे देबो? तार मेहरारू देई, तार मेहरारू देई, तबे हम पियब। भौजी, हमार मेहरुआ पढ़त बाटी, ओकर नजदीक आवत बा परीक्षा, तो ओका रहे दियो, हम दीत है ना घोर के, चलो। नाही, तुहे का मालूम बाटे, चीनी शक्कर कहाँ बाटे? तोहरे मेहरारू मालूम बा ना, उहे देई घोर के, तू रहे दियो। मर्दे जे होई के जाबो तू हम्मे खरती चीनी और नेबुआ पानी घोरे, रहे दियो, बा ना तोहर मेहरारू करी, 2 मिनट के लिए उठ जइहे तो कुल भुलाए नहीं जइहे। भौजी, उ नाई उठी, उ नाई उठी, उ पढ़ाई करत बा, ओका करे दो पढ़ाई। अगर हमसे नाई पीबू लइके तो जाओ अपना लइके पी लियो, लेकिन हमार मेहरारू नाई उठी। ई कैसन बोलत ह दियोर बबुआ, जबान लड़ावत बाटे हमसे, आय? तोरे जबान रहा नाई, तोरे जबान होई गे तोरे मेहरुआ कौते। मेहरारू के सिखाए में आवत बाटे, आय? हमरे खिलाफ तहार मेहरारू तुहे भड़काए दीन और तू भड़क गयो। तहार एतना हिम्मत, तू हमसे जबान लड़ावत बाटे, नींद भरे के रहा जब आए रहन, तुहे पाल पोस के बड़ा कियन, ई खरती, आय? जबान लड़ावे खातिर। भौजी, हमार जबान लड़ाए वाली बात कहाँ से आइगे? हम कहाँ जबान लड़ाए दिहन? हम ये कहत हई ना कि नाई हमरे हथवा पीबू तो जाओ अपना घोर के पी लियो, उ नाई उठी, उ पढ़त बा ना, ओका पढ़े दियो। अरे सुनत है हो, कहाँ गयो? अरे हरिया ना हो। होई गे राई के पहाड़, अब भय बवाल। अरे मोरे मैया, एन्हे कौन जरूरी रहा कुल बोले के? 2 मिनट लागत हम घोर के दे देतन, लेकिन एनहू ना कुल देखत हईन, बर्दाश्त नाई भय तब बोल दिहिन। का बताई अब? अब मलकिनिया का चिल्लात है? हम का चिल्लात है? हम नाई चिल्लात है, जौन अपने भैवा का सिर पे चढ़ाए के बैठाए हो ना, उ चिल्लात बा हमरे ऊपर। उ चिल्लात बा? का चिल्लात बा? ए, हमरे तनी भर मुड़वा ऐसे घूमे लाग, ओकरे दुल्हनिया कहन कि तनी नेबुआ पानी शक्कर घोर के दे दियो, तो किताब लइके बैठी ही महारानी। अरे तो देवर बबुआ के बड़ा किनमिनी लागत बाटे, हम मांग लिहन वसे तो पानी वानी। हम कहन मर्दी मर्दा होई के तू कहाँ जाबो चीनी शक्कर हेरे, तहार मेहरुआ 2 मिनट लागी, कहि दो दे दे चिनिया पनिया घोर के हमें। तो कहत बा हमार मेहरुआ नाई उठी, वो पिए के बा पियो, नाई तो वो मैं भखरे में जाओ, ई मरी जाओ, चाहे उखाड़ पड़ो, हमार मेहरारू नाई जाई। अरे भौजी, ई कुल का बोलत बाटू? ऐसन तो हम नाई बोलन है कि मर जाओ, उखड़ पड़ो, ई कुल हम नाई कहे ना भैया। देखो कैसन दरिये पानी पियत बा, बोल के कहत बा कि हम नाई बोले हैं। ए झिनकुआ, तोर एतना हिम्मत कि तै अपने भौजाई का ऐसे बोल, हैं? तनी भर तोर मेहरारू उठ के चली जात तो का होई जात, हैं? घोर के दई दिया होत पानी, लेकिन तुहरे बड़ा किनमिनी लागत बा ना, तोहर मेहरारू उठे ना, है ना? हमरे कमाई पे दोनों परानी पलत हो, ओकरे बावजूद हमरे मेहरारू से लड़ते हो। एक काम करो, दोनों परानी निकल जाओ हमरे घर में मिसी, निकल जाओ। यहाँ पे नाहीं काम बाटे। जब हमरे मेहरारू की इज्जत नाहीं करबो तोहरे सब है, तो हम काहे करी तोहरे सबके? निकलो यहाँ से, निकलो। बहुत बर्दाश्त करी थे तोहरे सबके हम। बस भौजी, इहे चाहत रहू ना, पड़ के तोहरे करेजे पे ठंडक। ठीक बाटे भैया, लइके जाइत हम अपन मेहरारू। चल मलकिनिया उठ, निकल जाओ हमरे घर से, देखाई ना पड़ो कबो हमरे दुआरी पे। चलो मलकिन, तुम्हें का होता बाटे? चलो तुम्हें डॉक्टर के देखाई के दवाई ले आई, चलो। नहीं, डॉक्टर के जरूरत नहीं बाटे। जाइत हम नेबुआ पानी घोर के पी ले, तनी भर मूड़ सनसनात रहा बस, और कुछ नहीं। ठीक है, जाओ घोर के पी लो, और अगर ना चल पाओ तो हम ले आई घोर के पिए के। और एक बात कान खोल के सुन लो, इन्हें दोनों मिले कभो जो दुआरी चढ़िया ना तो कुकुर खान भगाओ, कुकुर खान। ठीक है, बहुत अच्छा भाई, भल भा भल। बहुत दोनों जने इतरात रहिन ना, हमरे ही मर्दे कमाई खाए खाए पदुरात रहिन, पदुराए हमरे ही पे चढ़त रहिन। भल भर निकाल दीन घर में मिसी। अब पता चली इनके सबके नून तेल का भाव। भर बन जौन इनके मेहरारू चार दई गुटकावत रहिन ना भर भर थरिया, अब देखी त कैसे गुटकइहैं, गुट्टे गुट्टे भतवे लीलत रहिन। भल भर निकल गई ना, अब हमरे सबका खर्चा भी कम होई गया, अब हम मर्दे के हमरे कमाई बची। 2 दिन बाद। ले सैया टिफिन। अब मलकिन, काहे तू इतना उदास ही हो? सैया, हमें नाई करे बा पढ़ाई वढ़ाई, हमें नाई बने बा वकील वकील। इतना मेहनत करत हो, रात के हम देखे ना आपके पीठ, हाथ, गोड़ सब कितना कटी गया बाटे, कितना मजूरी करे के पड़त बा तुहें कमाए के लिए, हमें पढ़ावे के लिए। हम नाई पढ़ब, हम खुश है जैसे है, हमें नाई पढ़े के बाटे। पागल हो का? पगलाई के बाटियो? ऐसन कुछ ना बोलो, हम तुम्हें पढ़ाई चाहे जैसे पढ़ाई और तुम्हें वकील बनाई के ही रहब। लेकिन बहुत खर्चा लागी, आ आप इतना मेहनत करत हो, तब तबीयत आपके खराब हो जाई, तब कैसे हम का करब? नाई, नाई, हमें नाई पढ़े के है। देखो, तू खाली बस मन लगाई के पढ़ो और हमार तू टेंशन ना लियो, हम ठीक है, हम कैसो भी कइके तुम्हें कहीं से भी लाई पैसा कौड़ी और हम तुम्हें पढ़ाई, तू टेंशन ना लियो, कहत है, खुश रहो। चलो ठीक है, जब नाई मानत हो तो हमरे सिलाई भी आवत है, हम सिलाई भी घर बैठे करब, पढ़ाई भी करब और घर के काम भी करब। हाँ ठीक है, तू चाहे जौन करो, लेकिन तुम्हें पढ़ाई नाई छोड़े के बा तो नाई छोड़े के बा। ठीक है। दो टिफिन, हम जाई अब काम पे। माला यस घर छोड़ के आइन मट्टी में रहे, मट्टी में, इही में रही जाबो जिंदगी भर। हाँ, अब देखी थे कैसे पढ़ाई करइहैं देवर बबुआ। अपना तो अनपढ़ गंवार हिन, मेहरारू का वकील बनइहैं, वकील। अरे वकील बनावे के लिए ना गड्डिए गड्डिए नोट लागी, नोट। अब भैया कमाए कमाए नाई दीहैं कि भरिहैं तोहरे मेहरारू के फीस। तो देखे आ रहन कि कहाँ हईन, कैसन हईन, चल के देखी तो कहाँ रहत हिन। ए भगवान हो, यहाँ पे तो हमार सांस लेब अपार भय बाटे, कैसे कुल रहा लीन यहाँ पे। अरे दादा, यहाँ से छगड़ी बगड़ी कुल ही बान्हिन, कुल गन्हात बा।